बस, बस, ए, चल उठो वहाँ। ए, चल, चली जाओ, नहीं चालू। भाई, कोई जाए का बोलू, का बोलू, तो करता, हम का बोलता? कुछ ना कहा भाई। बाबा, चुप रहा, गाड़ी। तू कहाँ से आवे? तू कहाँ से आ? पीछे में देखो, ऐसे नंगा, ऐसे नहीं सामने नंगाई करत रहे। ना, ना, का बुढ़ऊ मरवइया है का? तू अपने घरे जा। ये बुढ़ाई जहाँ एकदम छठियाई जहाँ, बस, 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 ए दुल्हन, बस नहीं, बस, बस, जाएगी। अरे, बस, बस, अब तो कहते, कह दे भाई, चल लिख दे दुल्हन। अरे, बाबा, लिख दे, का लिख दे, लिख दे दे। ये गदुर, ये बात जाऊंगे अगर तो का गन्ना लिख दिन तो। तो लिख दे, देखा कैसे लिख पाते हैं। कुछ ना दीदी, छठिया तो हम मरवइया। इनका करे चली गया ऑफिस का। बतावत है हम। बैठा। का बैठा हुआ? तू खा भी ना, तू मरा, हम ना मरब खा भी ना, ये जान लिया तो खा। हमका खाए के ना चिंता, चाहे जियब चाहे मर जाब। माई, अबे आन नहीं प्रताप? नहीं प्रताप तो वो नहीं। कटहरवा तोरे के हम कहे ठी तोरे आवे। हाँ। लेहे जाई एक ठी। हाँ, लेहे जाए एक ठी नहीं हो रहा हूँ, कहीं कि माई केतना रहा है। हाँ, वही चीज ना, जो ना ना, वो सबे कहीं माँ बिटिया कहे। हाँ भाई, लाए भैया। हाँ, चल। और बड़वार तोड़ ले होते। बड़वार ऊपर रहा, देखता है। नहीं भले के दो जने के समझ में ना आया बात। नहीं चढ़े, ना भले के, हाँ, हाँ। चलो ठीक है। ठीक है, कई जने हइये यहाँ। बड़वार आदमी हैं, पता ना खात हैं कि ना खात हैं। हे बेटवा, चाहे केतना बड़वार रहे, फल केउ छोड़त नहीं। अब फिर आपन फर्ज जौन है, ओका करे के है, बाकी देखा, अबे साइकिल दा लाए गए ना। यही बिना इनके बात ही पैसो हम कभी तो कहेन आधा घंटा में आओ, तो हम कहे, "जा भाई, दवाई के बात ही है।" जौन उनका कहे रहे कि हमका जाए के है। का करबे, का करबे आप? जा दिनेश के मांगे आवा, देखा ही, कह दे, "दे दे बाबू, हमरे 1 घंटा में लौट के आई हैं।" यह सब सहूर ना नीक लागत। देखा, अगर कह देब कि भाई 4-6 दिन का जाए द्या। हाँ। हैं? रखिए तक का। हाँ। पहुँचे। आ लिया जाए, ना लिया जाए, हम पहुँचा दे। हाँ, और का। ला दे, हाँ। वो ले। रात रहन खाद लावे। हाँ। मारे दिन। अरे, भले हम कहन जा, फिर लौटा हूँ। 1 घंटा मुश्किल से जा, बस पहुँचब। 1 घंटा का नाई कहे हो बेटो, आन के दुआरे जाता है तो माई न हुआ हमका खाए के है, न पिए के है, हैं? तो का करब हुआ? भले खाए पिए के नाने, बेटा, कौनो बात छेड़ के। अरे, छेड़ गए तो का? घंटा के बजा, लेता भैया, वो गठरिया तो। कहाँ रख? ई है। ऐसे का ही धई लेब उही गठरिया के ऊपर रखी तो। हाँ। कटहरवा कैसे करी? यही बांधा ऐसे के थोड़ा। ऐसे यही दबावत, यही दबावत, यही कहती है, देखी दबाई जाए तो। नहीं, नहीं। ना आए यार। यही बांध ले, नहीं तो ये देखा उनका तो होए। यही देखा। ऐसी होई जे। हाँ, बहुत यह तनिक अटका ले कहीं और का। बस। ओ दिना ना आवे देहन ना। अरे। जा, जा। होई जे ना। हो जाए। अच्छे तनिक अटका लेत है, का हुआ? कौन ज्यादा लोड है? जात है अब। जा, खर्चा पानी कुछ ले है? हाँ माई, बात 300, 100 रुपया उनके बूढ़ा के दइ देब, 100 रुपया बूढ़ा के दइ देब और 100 रुपया बिट्टी के दइ देब। जा। और लेकिन बिट्टी के तो लिया ही नहीं आऊ। ठीक है? हाँ, ठीक। रहा दुआरे, तू बैठ के पढ़ाई करा, तैयारी करा पूरा। हाँ, ठीक। समझ गया? पैसवा ही पढ़ाइए में तो जाता है, नहीं तो का बोली बोलती हमारी बिटिया का। भगवान कहाँ हाँ सुन लेतन बेटवा, दुख दलेदर दूर हो जात, हमार गरीबी सुनतन भगवान। हाँ, माई। और कुछ नहीं। हाँ, ये पेपर हो जाए बेटवा। खाए है कि ना कुछ? खाए हुए यही। चलो ठीक है। चलो। पढ़ाई कर। जा पढ़ा। मेहमान। जय राम, जय राम, जय राम, जय राम। खुशी रहा। और? बस खूब बढ़िया है। का हाल है? बस एकदम बढ़िया है अपनो। हाँ। हाँ। अच्छा, अच्छा। और का हाल चाल है? बस सब ठीक है। हाँ। धान उन लाग गा? हाँ, धान उन लाग गा है, ये झुरात है अब खेत। हाँ, भगवान बरसते नान का है। आवत है, ऐसे एक आध बूंद बरस के चला जात है, हम अपन फर्ज निभा देता है। हाँ, हुआ है। लगा दे था। 1 बीघा जमीन पे लाग गा है। हाँ। 10 बिस्सा म बजड़ी बोइ दीन है, हम कहे के करवइयो ना इनके। सही है। प्रताप, हाँ, वो पढ़ाई में उनका हम ना कुछ कहित करे बरे, काहे बिना कि उनका पढ़ाई भगवान सुन लेइहैं, तब ये परीक्षा होइ जाए ना। हाँ, हाँ। अब की चाहिए तो कतो न कतो लाग जइहैं खूब अच्छे कायदे से। पढ़ाई में तेज है ना। हाँ। पढ़ाई बारे वो कतो न कतो एडजस्टमेंट होइ जाए। बस भैया, वह लखत है कि भगवान वही से के जान सब दशा दिशा सुधर नहीं, जाए। नहीं, नहीं, ओमन दिक्कत ना, पढ़ाई में तेज है बहुत, आ रहे हैं। वो कहा थे। कतो न कतो हम जानते हैं, यही सलिए हम वान देंगे, भारी हम जानते हैं, आ जे। का भा बिदैये ना करत गया, हम कहे चार सरोज घूम ये उठी, ढेर दिन से ही परी यहाँ। बिदैये अब का बताई तोसे, अम्मा उन्हीं मार गया, का बताई हम ये। हम जानत ही भैया मेहमान, लेकिन बाकी तो और कौनो दिक्कत ना है ना। अरे दिक्कत तो समहू जानत ही ना है ना, बशर्ते तनिक उन्हों के मना आन हो जात बिट्टी को। नहीं, नहीं, सही है, एक जहाँ रहते रहते आदमी तई भोर हो लागे। चारों छह दिन के बरे चली जाए, मायू बहुत कहत रही, मया लाग गया है। तो देख लेते अम्मा अगर होए तो अम्मा को वहीं, हाँ, देख ले। हाँ, बुलाए लावत ही। तो के जान बिदैया कहीं दे। और ठीक है? हाँ, हाँ, खूब बढ़िया है। कहाँ चला जात है? चला गए रच के गौना में। अरे कम से कम घरा दुआरा बैठा रहा करा, करा कि वो आवे जाए। तबीयत पानी ठीक है? हाँ, हाँ, सब बढ़िया है बेटवा, का हाल है? सब भले है काका, एकदम बढ़िया चलता है। चला ठीक है, चाही चला करे धनवा जो दे है ना, हाँ। लगावत। हाँ, हाँ, तनी हम कहे जाए देख ये कुछ करन कि नहीं लगा है। नहीं, ठीक है, ठीक है, मजे के खेतियो होई गया है, तो हमारा जो हाँ, खेतिया मजे के है। वही चीज ना। वो जो इतना है बेटवा, सब दे दे। जानता ही तो सब मनई करत, हाँ, ओकर तो जनता यही। पानी उनी पिए के लो। जात ही लवा। हाँ। और? और सब खूब बढ़िया है, जाने? हाँ। हाँ। अम्मा, ए अम्मा, का थे? हाँ। बाबा आए हैं। वहाँ हाथ लग गया, पानी उनी पी के। एक काम करा, तू पानी लेके आओ, हम चलते ही बतला है। चलो ठीक है। आवा जल्दी। हाँ, ठीक है। का तैयार है? अरे, का भाव, का कहा थी, विदा ना करत गया ये। बेटू, का बताई, थोड़ ते जो नटे, हमरा जौन पतोहियो हुआ। हाँ, हाँ। थोड़ ते हम कहे चला उनका सम्मान आए, तो कहीं बाबू राय देबे, हमें न विदा करब। बाकी बोले बोले हम कहे, "नहीं भाई, यहाँ से जाए देख।" उहे सब गएन हुआ, उ कहेन कि बाबू विदा ना किही, तो हम कहे, "चला ठीक है भाई, अब उनके तो हइये यहीं, हैं?" हाँ। अब ओमा हमार कौनो जोर ना, लेकिन मान मनौता के बात गया कि चार रोज के बरे अउती तनिक माई हमरे कहत रही, "भैया, का कहत ही बिट्टी के देखे ढेर दिन होइ गया है।" यही से हम चाहत रहे कि चार छह रोज के बरे जौन ते लेकिन ये ना है कि ना तो बहुत सही है, ये जान ले, हम तो भाई तरिए, ये जान ले। अब आपसे का बताई, हमरे घरे के जब तक जौन ते रही ही, हमका सबे कौनो चीज के फिक्र करे के ना रहा, सब कुछ करती रही ही, आए? और कतो न फालतू आना न जाना, ये अब जौन हमसे हो सका रहा संस्कार देहे यही, अब बाकी आप सब जैसे देखें। ये जान ले कि बहुत सही सब चीज यहाँ, बस ये है कि भाई अब वो चीज के हमका तकलीफ आए, का कही? का करबे अब? मालकिन रही। वो तो जनता यही का, ये सब चलता है। का बाबू? हे मेहमान, आवत यहाँ लेकिन। एकर ले जाते। खोल ले होते। अरे खोल ले भाई। अरे ठीक है, ले जा। रहा कटहरवा के पेड़वा, माई कहीं ले जा। हाँ। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। का पानी ओनी रहा, जब पानी कहाँ हम पानी पीते, लइ जाए का सब पानी न पीबे। अरे तो का हम पी नाही, हम जो नाटे जानती है, हम बिट्टी के खिए पानी ना पीत। ना पीबे अभी। नाही, पानी लइ जा। अबे घरे से खा हो, चलबे भाई है। हाँ, कितनी दूर है ये है। ये सब चल। खेत बारी? खेत बारी सब बढ़िया है। ये कहत ही कि चार छह रोज के बरे बिदैया करवा देते, ज्यादा बढ़िया रहा। नहीं, जइहैं, ऐसी बात नहीं ना, करवा देबे। हाँ, अब आप कहिए तब होए, बूढ़ बुजुर्ग हैं, समझा? बात ठीक है, रच बात जौन आटे कि ये जान ले, कुछ कहवा वजी, अब का कही हम। कैसे? तोर से हमरे दुल्हनी जौन आटे, जब से मलिकाना लाई ली ना। हाँ, हाँ। ये जान ले तब से मान ले हम आई तो बस हम उतना चलत ना है। अब का करबे, हम तो कहत ही चला ठीक है, जैसे बता होए, जौन होए, का बताई अब हम। हमार भाई कौनो जोर जबरदस्ती बा ना। वो दिन भैया आ रहन, बिगड़ गए मन का, दुल्हन। हाँ। बिगड़ गए, हम तो भाई ऐसा ना होता है, ना तो रिश्तेदारी ऐसा थोड़ी चले। भाई भले हटे भाई, अरे यार, मान ले भले दोनों जने रहें, लेकिन भाई मन से तोरो मर्जी बा, उन्हों के मर्जी बा है ना, तो बिये के लाया। हाँ, अउ का। चला ठीक है। कहाँ से कटहल ले जाता है? हाँ, ले पकड़ा। का करी हम? ला रखिया जा, तोरे बाबू आए हैं। बाबू आए हैं? हाँ। कब आए हैं? कुछ देर होई है। पानी वानी दे हैं, दे हैं आई। पहले का लगी जा, बताइए। जा भाई, क्या हम जाते अपने बाबू से मिले। इतना बाबू के मया आइए हैं। चल ये जान ले कि वहाँ आइए। नमस्ते बाबू। नमस्ते बिट्टी, नमस्ते। और ठीक है? हाँ, हाँ, और सब बढ़िया, भले हा? हाँ, ठीक है। माई कैसे हैं? हाँ, भले हाँ, उनहु भले हाँ। कब आए का? ना आही, अबे 5 मिनट भवा हा। अच्छा, बताया ना, ऐसे चला आया है। अब का बताई बिट्टी, कहे रहे जे भैया गत कहिस कि जौन आटे नाही विदाई भय है। हाँ, वो दिन अम्मा ना आए होए देही। तो वह कहत ही कि कम से कम जौन आटे चार छह रोज के बरे जाए दे, माई बहुत मयान यहाँ। हम बहुत मया लागे, का करी, अब जाए नहीं देते, जनते ही है। चला भाई हम। बाबक चलबे नहीं करत कुछ। हाँ। और बाबक चलत हो विदाई कइ देते। जानत ही। जान ले कि का कहीं कात ना बनत। जाए तो का परेशान होत है? ठीक है। पानी वानी बाबू? नहीं, पानी कहाँ पी बिट्टी, पानी ना खाए के तो चले है। घर है कि मनई है कह देत है। वो दिन पकौड़ी छान के ओकर सवेरे दी, तो तुरंते ताना मार के चली गई। हाँ? नात रिश्तेदार के सामने। चला जाए तो का करबे, उम्र के बात या समझा। अब आपन जमाना छोड़ द्या, अब बेटवा पतोह के जमाना में जैसे मिल जाए, जौन मिल जाए, इज्जत मान सम्मान बचा रहा है। कल्ले का बुराई घरहिन को होए, कतो बहरे बुराई न होए, मनई हँसी हैं। कि जान ले बेटवा, कौनो कमी नहीं न, एकदम देखा सब चीज इनका सब करे। सब जानत ही, सब जानत ही। हाँ? अपनो बिना ना अटक के मारता है। नाही, उ तो जब तू कमात रहा तबे मार खेत बारी, अब बीसन बीघा खेत बा, थोड़ के बाटे। कोई बात। सिरजत बनवत खात बने तो दू चार पुष्ट के कुछ हेरे कि ना? बिल्कुल नहीं, वह हमरे साथ ही रहने, दू तीन जने। सब आपन आपन जो होते बेच बिकिन के तबो उनके इज्जत होत है, तबो होत। उहे कहत है ना। अम्मा से मिले? हाँ मिले बिट्टी, लेकिन कहे ना कुछ उनसे, तनी के जा तू पठाई दे तू अम्मा का अपने। जाते घर में। हाँ जा कह दे। हाँ मत कह दी चली हमहू, कहे से कि जनता यहाँ। नहीं, नहीं, तो ठीक है यार। हवाई रखा बा। देखिए बताई। का बा देखत ही अम्मा तू ई का? कुछ ना, ये देखत ही का बा, ई लइके आए हैं। अरे का बाटे, घुघरी लेके आए हैं और का बाटे? अरे घुघरी लेके आए हैं, का हमार बेइज्जती करावे लेके आए हैं? का जरूरत है लेके आवे इनके, हम कहत ही। अरे ठीक है, जौन लाए हैं ठीक है, गरीब आदमी है। अरे हम कहत ही 10 किलो ना, ऐसे अच्छा जिन लगे का ये नाप का चीज अपने कमी बा, हम कहत ही। तो हाँ, तो बस ठीक है, वो अपन फर्ज निभावत है, ठीक है, कौनो जरूरी ना हमका तो का। फर्ज निभावत है तो एक ही कटहर है, इतना 10 किलो गोहूँ। अरे ठीक है, तू अम्मा काज नहीं तो का ज्यादा दुख होत है। हम कहत ही दीदी। कुछ ना है, देखत क्या है छोटका? हे यार, घुघरी आए बा हमरे समधियाने से। जाए तो दीदी, कौआत रहू हो, अब अरे कटहर लाग दे, देखत क्या? अब पेड़ हमरे देख, या, कटहर लेके आए हैं। तो पाका है। अरे, कच्चा बा, पाक ना है। तो ओका सबका भाई बहुत आवत है। हम कहत ही का दिक्कत क्या है? जो उनके रहन नहीं के आए हैं। हाँ? अरे तो लेके आए हैं, हम कहत ही जिन लोग दिन का हमरे कौनो चीज कमी बा? हाँ, ठीक है, कमी ना तो देखा अम्मा, जो रीत रिवाज बना है, वो अपन निभावत है परंपरा। और एक चीज, फिर का कमी हुआ है, हम कहत ही? अरे कमी हमरे ना, लेकिन मने बिटिया बहनी के देत तो बोरा, दुई बोरा लदा के देत है। जो रहन देहन, बस ठीक है, तू सब फालतू के परेशान आ कान के। दूसरे के देह धन होए, हम कहत ही। एका इतना गलत कौनो चीज बोले लागे ना, बहुत मेहरारू पक्ष लगी बोलत है। एकरा समधिया ससुरारी के ही यहाँ का खलत है। जैसे दीदी ना भीख लेके आए हैं। वही चीज ये हम लोग देखत तो है। अब बोले पे ना खराबो लागत है। आ, कैसे उनका दुख होता है बेटा, उन्हों हमरे। ना रहन ढेर तो का करे ला कि अउबे भाई। अरे हम कहते कुछ जिन लउतेन। जौनी जौनी लाए होइए ना, नाक कटवाए होइए तो आए और इतनी बड़ी बखरी कहीं। नाक का मारा, बेइज्जती कराए दे यहाँ एकदम से। चलते दूर चलती है। चला तो कर रोक हाँ, हाँ, समझे। रोक का, फोन करके रोक दी उनका हम। बंद कर दी दरवाजा। आ रहे दीदी, तोसी बतला, तोरे समधी आए हैं, देखा हाँ। तनी, अब जात ही। चल, ठीक है, बाद में, का बा? बाबू बुलाए हैं। चल, जा, जात ही। का, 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 का? का बा हो, का तई? अपने अम्मा कह दे। हैं? लिया जाई। मेहमान लिया जब यहाँ चार छह रोज के बरे तनी मन आन हो गया, घूम टहल के। भाई, बात सही कहा, घूमे आवा यही बहाने। वो कहा रहे। यो आया, राखी हाँ। आया है। का बा, काहे बुलाया समधी? एक मिनट, तो देखिए। समधिन, ये कहत रहे है कि 4 से 10 रोज के विदा कइ दे तू। विदा का कइ दे, वह रखिए के जाइए। अब का करब में परेशान भई, घुंघरी सुंघरी लावे के हम कहत हई। अरे तौ का भा, जौन हमरे तुलसी पत्र रहा, समधिन हम लइके आए, कहत हई, भगवान हमरे सब कुछ देहे। यहाँ बा देखा, नंदियो हियाँ भी एक बोरा लइके पठाए बेटौनू का। सब कुछ भगवान देहे यहाँ हमरे। आ कटहर सटहर जान कान का करे परेशान होए लाग गया तू। बगिया पूरा आए बे तोड़वाए की गौना में बंटवाए हैं, क्यों खाते नाहीं। अरे ठीक है, जो रीति रिवाज बना है, अपन निभावत है। हम कहत ही ना होत तो हमका मांग रहा कि चलल लेके ना आए। बा सब कुछ ना भगवान देहे यहाँ। भले लाख के तोहरे भरा हो, जौन हमरे बा हम भाई देखा समधी, मैं तोको नाराज ना हो, मतलब तोको बुरा ना लागे, हम कहत ही परेशान बेमतलब के भया, जानता है। इनके काहे के मतलब ये कि कुछ नहीं लेके आओ, ओकरा जान हाँ, लेके। बस चला उते अपन। अरे नाही, नाही, हमहू तो गाँव देश पूछत भाई कि का बिटिया ये बिट्टी घरे आई जाती है, अपन रात जोन होत है, अपन जानत हो तो टेम्पो लदा के पठाई दीत है। अरे तू परेशान होत है। जेकरे जैसे समुआई रहे, वैसे उ दे ले। हाँ। भगवान हमरे सब कुछ देहे हैं, ऐसी बात ना, कुछ चीज झंखक ना है। अरे भगवान करे तोहरे और खूब भगवान आगे बढ़ावे। अब जहाँ हमार बिटिया की नहीं है, तो हम तो चाहबे करब कि भाई भगवान हर चीज से सुख समृद्धि। ई कहा, लेकिन तोहरी बिटिया गोड़ी बहुत सही बा और हम लोग सब कुछ रहबे बा, लेकिन जब से यहाँ और सब कुछ बन गया बा। सब भगवान के कृपा या। हाँ, यहाँ लिया जाए, का कहा दिया, का बतावा? अब उधर राखी के लिया जाए, अब वहीं चले नहीं के खाना पीना ही है करे। हाँ? धाने साने में खर हो जाता है, को निरावे क्या है? अरे, निरावे करे के सब मनई करते हैं। मनई करते हैं। जात ही ना खेतों में जाए लागी। हाँ। अब खेतों में जात नहीं रहो। बेमतलब का तू बोलत, खेतवा में जात यहाँ, घर में रोटियां पानी करिए। हाँ? का कहत गया, हम तो ये कहते हैं, राखी के लिए जेबे, राखी कऊ दिन है। अच्छा, चली जाता है, घूम टहर गया, मना 4-6 दिन के बरे जाए दिया, अब फिर अपन चल आया मेहमान, उनके घूमत घूमत अपन लिया जाया। हाँ, बात सही कहा। हाँ। अबे फिर जाए, फिर राखी के जाए, वो बार बार जानता है। अरे तो राखी के जौन की तो हम तो कहा कि रहा दे, कह दे रखिए बा, रखिए, किए हो जाए। नहीं, फिर ये हमारी परेशानी हो लगी, हम उतना कह ना पाई रोटी पानी, आदत हमारा गया छूट अब। जब से तो अबे जाए दे 4-6 रोज के बरे, फिर अपन उठा का आया मेहमान लिया जाए, फिर रखिए की का अपन एक आध दिन के बरे चला। हम कहत है जब कोई दिक्कत ना है, लिया जाए 15 दिन भी ना, कोनो दिक्कत ना है ना। अरे तोहका का परेशानी रहे, हम कहती करे हम कर आज तोहका तो खा लेबे घूमबे गाँव में। भाई, मौक ना दिक्कत है, ऐसी बात नहीं ना आया तो जा दे घूम आवा, ये बाप के ये होत बहाना होत कि रच क्या होत बिटिया से मिल ले। अरे ठीक है, हम कहते देख लेन अपने आँखी से बोल बतला लेन। अम्मा हो, हम कहती जाए ना रे, तू मनान हो जाए और घूम टहर के आवे जाए, का दिक्कत क्या है? अच्छा, हियाँ आवा तू। हैं? हियाँ आओ, हियाँ आओ। जा, कुछ जो टाइम कला पैसा कौड़ी दे। ये जान ले बेटू, अब हम कुछ कहत नहीं बनत, भले भगवान सब भरे जरे यहाँ, लेकिन कौनो अर्थ का नहीं, ये जान ले। हाँ। हाँ। इनका इतना घमंड है, कुछ कहे के बात नहीं, सब हमार हटे, लेकिन ये जान ले कि आपन है कह देते नहीं, काबो न करे। अब कहत तो वहाँ टेम्पू, टेम्पू पठाई, जेकरे जौन रहे उहे पठाए। हैं? अब भाई तोहार हटे, तोहार मर्जी या, तोरे भगवान दे, तू चाहे जौन दई दे। जौन दई दे। लेकिन भाई हमरे जौन है उहे तो लाओ। गरीबी हम देखे, ये सब ना देखे हैं, गरीबी हम देखे हैं। जानत ही, सब जानत ही। हियाँ पहले। का बतिया है बताऊ? हियाँ बताई पहले का बतिया है। का बा? हम कहते तू मालिक होइ गया है का? हैं? अरे मालिक ना, लेकिन तोहिन बनाए खवाए, ठीक है? तो अब तू ज्यादा उनके सामने जिन बोला करा, ठीक है? हम बोल ना पावत हई। कहत है, "जाए जा अम्मा, जाए जा।" अरे हम कहते तई, जाइन दे का ज्यादा अपन दिमाग लगावत हो ना, तो लइ ले मालिकाना, तू करा फिर। तू ही नाना पठवा सब करा करा। अरे उन्हों कहूँ, अबे एक रुपया कमातू ना है कि कमा एक रुपया? अरे केहू के बहन बिटिया बाप के कमाई में खूब उड़त है ना, एक मारा यार तो का समझ में ना आवत है बे। अरे ठीक रहन का। का ठीक है? बनइबे खउबे हम कहत ही। तनके तो बोले है कि जाए जा, ये तो हम कहत ही तू कुछ ना बोलबे, नहीं मलिकाना लेत हो, तू ले फिर पूरा घर चलावा, पूरा खेत से लेके घरे तक से जितना हो जिम्मेदारी लिया तू। चल ले, हम कुछ बोलबे न करब, बस जा। अगर उनके सामने आप बोले ना, ताई निगुरुन देख खून भी जान लिया। हम कहत ही हमरे आगे बुढ़ऊ के ना चलत, बुढ़ऊ के बोलती बंद होइ जात है। अब तू ज्यादा हुआ बोले बा, नेता भा, हाँ। ले, चाहे जाए दे, चाहे जिन जाए दे, हम बोलबे न करब, बस। हाँ, तो ना जाइए, अगर जाबो करे 4 दिन का जाइए सिर्फ, और लइए पहुँचाई जाइए वो, हमरे के वाने ना जाए। ले, जा तू ही बता दे ना, हाँ, जा तो हुआ भाई, हम बोल देब। बोल देबे, कभी ना बड़ी शर्म लागत है, जा कह दे लियाए जाए, अब बस सिर्फ पहुँचा देंगे, लेकिन जा बताई क्या बात, हम ना जाब। जा मलिकाना ले, जा बताई क्या, जा जल्दी। कथा बड़ी निकाल। कथा भी ना नहीं, अब वह कुछ कहा अब ना हम गए हाँ, वहाँ गए होइए, अपन रुतबा दिखाए होइए। नातिक जान ले दबाई के रखे। हाँ। ये जान ले। वाह, मेहमान आवत हो। का तो? मेहमान? ए मेहमान? मेहमान? का भा? हैं? अरे बोलते नहीं का बाबा? हैं? कुछ ना। अरे का भा? अरे देखा भैया, झगड़ा झन तो हम न लिया जाब, कोनो बात ना है। काहे बिना, काहे आपस में किचाहिन न हो चाही। का कहीं जाए, कहीं कि ना कहीं? बतौते ना मेहमान जौन बात होए। ए दुल्हना। 4 दिन खातिर कहे हैं। 4 दिन कहे हैं? हाँ। लिया जाए तो उसे पहुँचाओ दे। तो जाए ना लिया आवे। क्यों न जाबे, घरा भर में तो हम जाब लिया आवे। तोरे सबके कुल न चले, न वो नहीं कि चले ज्यादा, यो जान ले। भाई पाऊ गो हो दो चार हाथ ही तो का बच गए, बस बोला नहीं। तो हम न लिया जा, फिर ऐसी बात यह रहा जा। का मतलब है? और ज्यादा तुहू जिन बोला करा करा। हाँ? समझा? है? हाँ, तुहू के धोई तनी ना है, बहुत। तोरे बाप आ गया ना, इनका बता दी हम कि इनका लइ जा हुआ नहीं तो हमका जो ना कइ दे अलग। हम अपन बनाई खा लेब, लेकिन इनका बनवा ना का। जौन जौन तू बोलत है ना, सब जानती हैं सुना, सुना, वही ना तो वही लाई कैसे अलग हो जा, वही टाइप खा पिया। दिखा देब इनका जरा जितना मलिकाना है, इनका ना दिखा दीन जमीन आसमान के फर्क तो बताया हमको। हम बोलबे नहीं करब। हम जात ही रह जल्दी आने जा। नाही, लिया जा बताई, हम तो कहत ही। रुक जा, ए दुल्हन ना। हाँ, दुल्हन? तो बुलाए पूछ ले। हम तो बोलबे न करब अब। नहीं पाई गया दो चार हाथ। अरे भैया, झंझट होत रहा दिया। कहा तो इनका लेट होता है। तो लेट होता है, लिया नहीं, हम तो कहा था लिया जाए 4 दिन का। और रोका था कि? 4 दिन से 5 दिन हो गए तो? तो ये क्या करे घर में? हम का बताई, मेरे कुछ का है, समझ लिया जा 4 दिन में, लेकिन पहुँचाए दे, हाँ। अब पहुँचा का, चला इहे मेहमानो घूमत घूमत का करे इनके बा। असल में उनको छुट्टी ना, उनका काम बहुत है। काम, कौन काम? 1 घंटा जाए आवे में कौन काम रहे? फिर जा मेहमान कह दे बेटी तैयार हो। इनका नौकरी लागी है ना। तब रही इनका जौन के 6 बजे, 4 बजे जौन के जाए झंडा देखावत है। ओका कुछ पता बा के कहाँ आवत है, के कहाँ जात, मुँह बाक सोवत रह गया। बस दुल्हन बस, मनई सामने जिन बोलू, बिल्कुल जिन बोलू, नहीं तो हम रहबे न करब। अब देखा देब तो काम। तोहरे ये नंगाइन बा, पहले नंगाइन रही, अबे ये नंगाई बा। चुप रहा समधिन, काहे एक बरे बिना मतलब का ई सब। ये बुढ़ाई जहाँ एकदम छठियाई जहाँ, समझिए। बस, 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 ए दुल्हन, बस नहीं, बस, बस, जाइए। बस, बस, बस। बहुत है, बस, जा। 4 दिन बैठा चुपचाप। तो हमारे सामने खूब उधर जाते थे। जो हमारी इज्जत नहीं, तब ये रहबे न करब घर में। आवे तो ना। तोरे बेटवा फोन तो बताई हम। इस तरह नात रिश्तेदारी ना चल पाए, एक बिल्कुल ना चले। चुप रहा, चुप रहा, जा, जा, जा समधिन तू जा, मैं तैयार कराई हम, हाँ, ठीक है। जा, जा। तैयार होती हैं। तैयार होती हैं? हाँ। चल ठीक है, जा, इधर का करबे, अब समय उम्र के हिसाब से बेहतर है जिन रिसियावा करा। जान ले बेटवा, रथ के मजबूर है ना, इनका असली रूप दिखा देब ना, तो जान ले रह न पाइए सब। बाबा ढेर के जिन महका, ना एक रोटी न को खाए, तो हम बताओ देते, ज्यादा जिन उलझा कहा था उनसे। सब जानत हा। उमर तोहार बीतत चली आवत गया, लेकिन जिन इतना बोला, बताओ देत ही। ना, नहीं, ये काहे क्या, न तो हमारे पचोई दिन आए, तो हम पचोई दिन का, लेकिन हम इतना गर्मी न सुन पा। हाँ, तब का तो कुबरी उठावा। नहीं तो इस बात होत न लिया जा, रहिए बिट्टी रहे, सेवा पानी करे सब, ओकर चिंता जिन किहा, हम उनका उ संस्कार दे रही, बूढ़ बुढ़ापा के जौन आटे सेवा पानी करे क्या। बेटवा, हमार काहे के मतलब यार, ना तो रिश्तेदार के सामने धो देबू, कहो हमार इतनी इज्जत ना रही है। जा, जा, ठीक है। अब तो मान ले हमार तोहार रिश्ता हो गया, घरे कोई है, ये मान ले चार मनई के बीच में बैठा रहा तो हमार का इज्जत हो? वहाँ आई गई बिट्टी। चलता है फिर, जाने? कैसे ले जाए, जावे लेकिन? चलता है, वहाँ टेम्पू बैठा देबे, हम साइकिल ये चलब। ये बिना कहत रहे राखी के जाते, अब तू साइकिल लेके आओ, वहाँ आओ। अरे ठीक है। ना ये बेटा। अरे नाही, देखा, अब जौन हमार फर्ज हुआ या ओका तो हम पूरा करब। हमका ना चाहे कुछ, लेकिन ये सब का हुआ? अरे, तब का हुआ? परेशान जिन हुआ। अरे, तब का हुआ? हेमा? अरे। का दीदी? हाँ, जाती हूँ। वह राखी के इकट्ठे विदा करे के रहा, चूल्हा बगल तू करवइया है अरे, छोड़ के, जाता हूँ, समझी जाए। ले। नहीं ले, बाबा, रहे दे। ले जा, ले जा, ले जा, इसे कुछ ले, नहीं, ले, नहीं, ले। लेता हूँ बाबू, पकड़। खुश। अब चली आओ 4 दिन के बाद। हाँ, 4 दिन निकल जाओ। चल। आ जा। चल, अच्छा। हाँ, हाँ, चल। जा, आराम से जाओ। वह करमो बहु, लेकिन बेइज्जती होई। करमो, और सुनो, तू ज्यादा बोला था का नहीं सामने? ये दुल्हन, हाथ तो बिल्कुल जिन लगाओ। हाथ नाम को दे, पूरा मलियाना ले लिया, तू चला बनवा खवावा। हाथ लगा दो तो जान लग गटाई काट लूँ आज, और कुछ नहीं। लेकिन बिट्टी, बहुत जौन आटे बूढ़ा तोहरे एकदम किचाहिन कइ देत ही। ऐसन हमेशा किचाहिन करत हिन, आज के बात नाहीं है इनका। हाँ। बड़ी बड़कई जनावत ही आपन। अपना आप लगाउबे करत हिन बहुत। उहे त कहत है। दीदी, तो आज चलत ना है का? बुढ़ऊ विदा करन का? चलत हमरा, लेकिन अब बुढ़ऊ मालिक होता, हम नवा नवा मालिक तैयार रहा ना। बस, बस, ए, कलूटवा, ऐ, चली जाओ, नहीं चालू, भाई, खो जाए। का कलूटवा, कलूटवा करता, हम का बोलता? कुछ ना कहा भाई। बाबा, चुप रहा, गाड़ी शांत रह बे, तू शांत रह, तू जब देखो, ऐसे नंगा, ऐसे नहीं सामने नंगाई करत रहा है। ना, का बुढ़ऊ मरवनिया है का? तू अपने घरे जा, तू अपने घरे जा। हम तो सही बोलत है, सही कहे मरचे लागत है। हाथ मलिकाना लेहे, हाथ दोनों जने ना, अब नवा नवा मालिक आ, तैयार, अब चलावा सारा घर। अब हम छोड़ दे सब मलिकाना। दोनों जने कह के बनवाए और बढ़िया बैठ अब यही दो जने बनौबे करिए ना। सही है। अब तो कह दे, कह दे भाई, चल लीप दे दुल्हन। लीप दे, हाँ, लीप दे, लीप दे दे। ये गदुर ये बात जाऊंगे अगर तो का करना लीप दिन तो। तू लीप जा, देखा कैसे लीप है। एक रोटी न पउबे, तरस जाबे, तोका बताए, ज्यादा चिल्ला जिन। इधर जाना, जब से इतना बन गया नहीं, ऐसे सब लिखते रहा, हाँ। कुछ ना दीदी, छठिया त हम मरवइया बा। इनका कहते चली जा आके तब। हम तो जाते ही चली जाए, हम क्यों गुस्सा में वैसे न बोल भैया। वैसे तोका सबका तो दूसरे के दुआरे वही नहीं चाहिए। आगे जले नमक छिड़कत गया बता। हम कहा था उनका का बोलता? उनका। अब बाबा ढेर के तू पिचाल जिन बोवा ना है, कसम से कहा थी, एक एक दाना बिना तरस जाए तो बता देते ही तोका हम। अब वहीं वो चली गई। सब एक चीज बता दी, अगर ज्यादा परेशान हमका दुल्हन करूँ, हाँ, का कर दिया? सब वही नतोहिया के नाम लिख दे। लिखे है नतोहिया, देखित कैसे लिखत है नतोहिया का। पहले हमका हमरे ना होए, तब नतोहिया के ना होए। तब तो पहले हम ओके हकदार रही, इसे लिख दे, इसे पता न पाबू कब लिख दे। जाती है, जाती है, जा, जा, खाना से। लिख देबे ना, जैसे झुराबो कर लकड़ी ये सब, तू जन चक्कर में रहा। हम कहा तई, तू ना बैठा तो बतावत ही हम, बैठा। का बैठा हुआ? तू खा भी ना, तू मरा, हम ना मरब खा भी ना, ये जान लिया तो का। हमको खाए के ना चिंता, चाहे जियब चाहे मर जाब। हाँ, तई शांत रहा, शांत रहा, ना कसम से कहा दी ना पउब्या। अब हइयो ना कि तोहार, ना तो हइयो ना कि तोका बना के रोटी दई दे। अम्मा ढेग उलझब ठीक नहीं ना। हाँ, तो कब उन्हीं के हाथे में चाबी बा पूरे घरे का है। एक काम कर। हाँ। तू अपने बाप के लेके फोन लगाओ, उनका बता दी कि आज के बाद। हाँ, हुआँ सुखाड़ न लेइहैं, तोका बता देते ही। वो लंदन में बाटेन, वो यहीं वहीं देखे तोका। वो मेरे पैदा बा और कुछ न कहा, मेरा आवो। कबो हियाँ उबे न बहना, ये तो जान पर कुछ बोलबे न। आज जतन ना, तीन लाठी या 20 लाठी मारी तो उनका सारा परदेसियापन निकल जात। ई चाहे घरे रह के हम सारे का से का बनाई दे, और परदेस में का गुलामी कर। पता नहीं तोका का भा, सही सही तू छठिया गया है का, ना समझ में आवत है। एक काम करा, तू तो आराम कर ले, बताई, आराम करा, आराम करा, बताई। गर्मी न चले, एको न चले पाए अब। हम तो घरे पहुँच गए, बाबू पहुँचेन कि नाहीं, चली देखी तब बताई। धीरे धीरे आवत होइहैं। और माई? हाँ भैया, बैठा। ठीक बाटू? हाँ, भले रहो। हाँ, ठीक है माई। अच्छा। अबे बाबू ना पहुँचेन का? अबे। हमका टेम्पो पे बैठाइ दे, अपने साइकिले से आवत है। तो साइकिल से टेम्पो से तो पार भाई करो। टेम्पो। हम आपका पैसे लाखा कहीं है भाई, ना आए, ना भाई, ना आए। बोले, आइ गई हो तो नहीं, बूढ़ा विदा नाहीं करत रहिन, बहस करे लागिन हैं। हाँ। जनबे करत हो कैसे हैं। हाँ, हाँ। खुश रहा। और ठीक है? हाँ। बैठ। कहाँ गए रहे? अंदरवा हम पढ़त रहे। कहाँ गए बाबू? आवत हैं, का होत हैं, साइकिल से आवत हैं, हम टेम्पो से आए हैं। तो टेम्पो वाले जल्दी पहुँच। तोहरे घर वाले? अरे पूछे मत, वही दिन नहीं फिर आज कचाहिन करें, विदा नाहीं करत रहे, 4 दिन की विदा करे हैं बस। हाँ। इनके जौन सास में हम आई वो रद्दी। इन्हन के चलत है ना घर में, बाबा, सब सही है। सब सही है। खूब कहेन है, तोहरे जीजा और का होत हैं बाबा कहेन तब विदा करे ना, विदा न करते। और का। त्योहार का। हाँ, ये तो नहीं। ऐसे है। अपना का ज्यादा आइ। बैठा, बैठा, बैठा। अरे, बैठा। अपना का लगावत ही। अरे मारा मानइ के परे के जौन ते। हाँ। माई हम कहत ही इनकी जगह दूसर का होत ना तो रोज की चाहिन होत, जौनी तरह कु मेहरारू बा। समझू? का करें, ये कौनो रकम अपन सहतिया बिटिया। नहीं बिटिया, भले है बहुत अच्छा है। तब हम बोलित नाहीं कुछ। वो बहुत अच्छा आदमी है। अरे आ जाओ, होई गए बड़ी जौन ते बिगड़ गए रहन, भाग जात रहन हैं। अब कम भा आग बदवो भा होए, हम जानत ही ये घरे। हाँ, हाँ, हम रहे हैं एक मारा कुछ बोले ना, नहीं। वो कुछ ना, हमका त लागत हो कौनो बहुत अच्छे घरे के त न वही। नहीं, अच्छे घरे के होती। हाँ, संस्कार तो बतावत। संस्कार बतावत। हमसे कहती हैं, का करे, एका ले आया है, एके का जरूरत रही ही? अबे तो वह बिट्टी खिया अपने हम नंदियऊ खिया पठाए है, एक टेम्पू भर के पठाए है। ई बिना ताना मारत रहन कि तोरे नैहरे से कुछ आवत ना है। अच्छा। और का? और कहीं कटहर रहा हा, कटहर गाँव बंटवा दीन, हुआँ पहुँचवा। अरे हम कहे भाई जेकरे जौन रहे तौन दे, हमरो फर्ज रहा है जौन। खोल के देखो होइहैं। लक्ष्मी से इतना घमंड कइ के चलउ को न चाही। अरे ई कहा उहे बुढ़ौना बा, इनके आजा जौन हा, वही सब बनाए यहाँ, हाँ, समझू? हाँ, हाँ। हाँ। लेकिन उनका चला ना पावा, उनके सबके मारा। का चले, अब का चले? बुढ़ाइ गया हाँ। दम रही तो साइकिल ले जा भैया, उनका देता बा। बेचारू समय पे हर काम कर ले के चाहिए। अब का। जाए मैं हम कपड़ा उपड़ा। हाँ, जा बदल दे। बिट्टी, कुछ पानी कपड़ा उपड़ा बदल ले, अपन बैठा है। ठीक है।